भौकलिया जानत है, आज के जुग में भरोसा तो केहू के ऊपर करही लायक नाई है। ऊ काहे बड़के बप्पा? कल्हियाँ एक ठो फिल्म देखत रहेन, और हमरे पियास लाग गए, और चला गए पानी पिए, और पनिया पी के जैसे आयन भैया, और देखे तब तक गुंडवे सारे हीरोइनिया को उठाए लइ गए रहे। नहीं, तू सही कहत हो बड़के बप्पा, भरोसा तो नहिए करे लायक बा केहू के ऊपर। लेकिन एक बात तू जानो, उ फिल्म हुए, वैसे बनबे करत है। उ सही सही का नाय उठा ले जात, उ खाली एक्टिंग किहे रहत है। अरे मोछाड़े भैया, का बात है, बड़ा उदास लागत हो तू। अरे पनडुब्बी भैया, तू तो जनते हो, एक ठू फेसबुकवा पे नया नियम आइगा है, ओकर जौन मलिकवा है ना, जुकरबर्ग। अरे मोछाड़े काका, झुकरबर्ग नाई, मार्क जुकरबर्ग नाम है उनका। अरे हाँ, हाँ, चाहे जवन हुए, जवन नाम हुए उनका, तौने ही एक ठो फेसबुका पर नियम लइया है। जाइत है स्टाम्प पेपर आने कि कहूँ हमार फुटैया उठैया ना कहूँ वायरल करे, कहूँ डारे। ससुरा हमरे फुटैया के दुरुपयोग करे। कहो मोछाड़े भैया, ओकर गलती तो देत हो, लेकिन तो आपन गलती नाई लेत हो। तोहे कवन जरूरी रहा फोटो खींच खींच ओपहर डारे के? और जब सोशल मीडिया पे डार दिहो, तो ओका वायरल होए से काहे डरात हो? अब भैया चाहे जवन हुए, 8 किलो गोहूँ बेचन है, 100 रुपया पायन है, चलित है 100 रुपया के स्टाम्प पेपर बनवाइब और ओका फेसबुक कार्यालय में जमा कइ दिया भैया। बताओ, 100 रुपया के स्टाम्प करती तोहे गोहूँ बेचे के पड़ा है, अब फेसबुक पर डरबो कि हम वहाँ खड़े होते हैं जहाँ मैटर बड़े होते हैं, और हमरे राशि में बदमाशी लिखा है। हाँ, सही कहत हो बड़के बप्पा। एक दिन मोछाड़े काका डाले रहे, हम अपने अखिया से देखे रहा। अखिया सब देखा था, काव लिख के डाले रहे, ओका पहले बताओ। लिखे रहे, घरे हम लौटी राती राती, पड़ोसी देखे फाट गया छाती। अच्छा, ये गुंडा बनत है, गुंडा। और इनके हियाँ दूसरे दिन 8000 के लाइट के बिल आइ गए। तोहरे लोग हो ना बहुत बड़ा दुराचारी। हम तो कहित है ना कि हमरे तरफ से फेसबुक का पूरा इजाजत है, वो हमार फोटो अपने मुख्यालय गेट पे लगाए दिए, हम्मे तनिको एतराज नाई है। और हम उन्हें उल्टे धन्यवादो देबे। हमरे बारे में जतना जानकारी ओकरे पास हुए, उ कौनो किताब में, कौनो अखबार में, कौनो सोशल मीडिया पर, उ चाहे जहाँ छपवाए दिए, हम्मे कौनो एतराज नाई है। हमार फोटो देश विदेश में पौड़ावे, सोशल मीडिया पे दौड़ावे। हमरे मोबाइल के लोकेशन हमेशा ऑन रहत है, वो हमार पता लगाए लिया करे। कौनो चौराहे पे डिस्प्ले बोर्ड लगाए के ओम्मे हम्मे देखावे, हम्मे कौनो एतराज नाई है। तोहार कहे के मतलब जौन उखाड़े सपारे के हो तौन उखाड़ सपार लिए। अरे संभार के, संभार के, गुस्सा तनिका काबू में रखो यार। और सही कहो, जौन बनावे बिगाड़े के हो तौन बनाए बिगाड़ लिए, कर नाय तो डर केसके? तो अब का होई, मोछाड़े काका तो गोहुओ बेच ढारे हैं। जा मोछाड़े काका, गोहूँ दइ आओ और पैसा लइ आओ, स्टाम्प पेपर अब नाय बनवावे क है। हाँ भैया, अब जीव में जीव आए, सही कहो, का हम्मे गलत डारे हैं, डरते नाई वायरल न करते, चाहे जहाँ डारें। और कई रुपया के बिकान रहा गोहुआ? अरे भैया, 8 किलो लइ गए रहन, अब 120 रुपया के भय रहा। एक काम करो, 55 रुपया निकाल लियो और लइके जाओ, छानो फूको, हम्मे नाई वसे दिक्कत है। अरे नाही भैया, हमरे मोबाइल में रिचार्ज खतम है, हम जाइत है रिचार्ज करवावे, हम देवे नाही पाइब एक्को रुपया। अरे तो जाने रहो, कौनो बात अगर भय ना तो फिर हमसे कहो ना। पनडुब्बी भैया, तुहू करे लागे अब दलाली। मोछाड़े भैया, लिमिट में बात किहो, नहीं जान लिहो, हमसे बुरा बा नहीं कि पूरे गौवा में। अरे तू बस सही कहो बड़के बप्पा, तोहरे बात में दम है। हाँ सही कहो तू, तुमसे बुरा यह दो चार गांव में केउ नाई है देखे में। तू अबहीं हम्मे जानत नाई हो, हम अपने आप पे आ जाइत है ना तो अपने बप्पा को नाई सुनित हम। और छोटकी का, छोटकी को नहीं डराते हो? वका हम डांट दीत है ना तो थर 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 कांपे लागत ही, और लागित है मारे तो सांस नाई लीत है। रुकी जाओ अब्बे, हम तुहे बताइत है दहिजरू के पूत। अरे, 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 ओकरे बारे में केउ गलत कहत है ना, तो अन्हा हम लोटाए लोटाए मारित है, पटक पटक मारित है, उठाए उठाए पटकित है। और जेका हम एक दाई डांट दीत है ना, वह कांपे लागत हिन। अरे, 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 झिनकना क अम्मा, तू कब आई है? अरे, वह जब प्रवचनवा कहत रहो, तब आयन है हम। अरे, हम तो ई कहत रहन ना कि तोहरे बारे में केउ गलत कहत है ना, तो अन्हा हम लोटाए लोटाए मारित है, और डांट दीत है ना, तो थर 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 कांपत है। अरे झिनकना क बप्पा, हम तो कुछ दूसर करत हो हियाँ। अरे झिनकना क अम्मा, तू पैदर वैदर ना चला करो, दुबराए जाबू। अब वैसे तू झुराए कांटा होइ गा हो ऐसा इतिया। अरे झिनकना बप्पा, तू हमार एतना ख्याल राखत हो, का करी, ऐसे इतिया खनवा नवा खाए नाई जात है। हम तो कहित है तुहसे ना, कौनो टॉनिक वानिक लइ अउते, दइ देते हम्मे भूखी के दवाई वाई, तनिका खनवा हम खाए लागित। और नाही तो हम तो ई कहित है ना, ओहे बजरिया में से तनिका रोज उहे चाउमीनिया लेके चला आवा करो, तब खाई लिया करी, हमार पेटवा भर जावा करे। देखत हो ठंडिया वंडिया में छह सात दाईं दिना भर में खाए ढारत रहन। अब ऐसे इतिया तीनों चार दाईं नाई खाए पाइत है, बहुत ज्यादा ज्यादा दुई से तीन दाईं होइ जात है बस। हाँ, और का, बड़की अम्मा 15-20 रोटी तो चाहवा के सथवा खाए ढारत रही। अब एक्को दो रोटी नाई खाई जात है झिनकन के बप्पा, काव कही हम, तोहार कसम हम खाइत है, सही कहित है हम। हाँ, तब्बे तो दुबराइन जाते हो झिनकन क अम्मा। जानत हो रोटिया नाई खाए पावत रहन तो पराठा खाए लागन 20-25 ठो अब। जाओ लल्लहिया, मरबू हम्मे एकदम मिटाइन देबू। काव कहे हो झिनकन के बप्पा? कहत रहन टॉनिक तोह खातिर लइ आइत है बिहान जाए के, ऐसे इतिया तोरे भुखिया कम लागत है, 20-25 पराठा खाली खाए पावत हो। झिनकन के बप्पा, जवन कमवा करती आयन तोहे लगा तो उ तो हम भुलाइन गयन। हाँ, कमवे लागत तो हम्मे हेरते है उ। और चुगली उगली बतवाए करती ललका और पुरबहा हइये हैं। का भे तुहें बताओ, ई कवन काम हमसे आई गए? चल तो भैया का रक्षाबंधनवा बान्हि आई, सबेरे से तैयार रही ले, देखेन तुम हमारे भैये नाई रहे हो। छोटकी, ये चला गए रहे गांजा फूके। कहो तो है वही माई पकड़े। अरे झिनकन के अम्मा, उ पिए वाला गांजा नाई, अरे उ जौन पैरवा गांजे रहन, वका फूके गए रहन। कहो बड़कनू, बड़ा बड़कवा हो, तोहार आदर सत्कार करीत है, तोहार हम मालिक जानित है, तो तू हमार देह भर जार दिहो। बहुत सही सही बात बतावे चाही। मारे हमार देह भर जार दिहो एकदम से। अरे बड़की अम्मा, बड़के बप्पा कहत है पानी डार दी का? अरे तू पूरी बतिया हमार सुनबे नाई किहू। गंजवा पिए के बाद गए हैं दबाए दारू पीन है 55 वाला लइके वहीं से। कहो वही तू वही ना कसम किरिया कुल हमार खायो है, ओकरे बादो नहीं तोहार जियरा मानत बा। अरे पहिले तू हमार पूरी बतिया तो सुनो। गंजवा तो फूंक दिहन है जवन गांजे रहन, ओकरे बाद गयन है 55 रुपये के पानी खरीदेन है, तो वका खूब पियन है। काहे वह नल वल नाई रहा का? 55 रुपये के पानी खरीद के पियो है। अरे बड़कनू, तोहरे ऊपरा हमें बहुत लागल बा गुस्सा। अरे पंडुब्बी भैया के ऊपरा तोहरे गुस्सा लाग हो तो उनका गुस्सा हमरे ऊपर ना उतारो छोटका। पूरी बात सुनत नाई हू अपना, और गुस्सा हमरे ऊपर उतारत हू। एठू कहावत नाई सुने हो छोटका कि बिना विचारे जो करे वो पाछे पछताए। और सोच विचारे जो करे वो चाय पकौड़ी खाए। तैं सारे चापलूस, तैं वह चाय पकौड़ी चक्कर में रहते हैं। बड़की अम्मा के हाथे का चाय पकौड़ी बड़ा बढ़िया लागत है। बड़की अम्मा इस चाय पकौड़ी के बनाई नहीं पावत है। तोहे करती स्पेशल लाते वाला पकौड़ी चाही। अरे बड़की अम्मा, हम्मे चाय पकौड़ी खवाओ, तो अब्बे बड़के दादा के बारे में तोहे बताई हम कुछ। हाँ, हाँ, भौकाली भैया, अब्बे गए चट से और पट से बनाए के लेके आई थे। अरे, इतना वफादार तो केउ हइये नाई है। जरूरी नहीं कि आपका कुत्ता ही वफादार निकले, कभी कभी आपका वफादार भी कुत्ता निकल सकता है। बड़की अम्मा, कल्हिया ये बजारे गए रहे और मेहरारून के भीड़ रहा और कहत है जोर से, "यहाँ है कोई बहादुर महिला जो अपना मोबाइल नंबर हमारे मुंह पे मारे और बोले, 'ले नंबर, रात को बात करेंगे'?" झूठ, सरासर झूठ। तोहार दाल आज गलबे नाई करी। कल्हिया सझवा के झिनकनक अम्मा हमरे सथवे रही, गवा गए रहा बजारे, मिठाई खरीदा गए रहा और फल वल खरीदा गए रहा और घर का और सामान खरीदा गए रहा। अच्छा, अच्छा, छेनवा वहीं लिहो रहा होई, जहाँ हमें सथवा गए रहो, कहो रहा कि भैया हमें लोकल छेना चाही। नगिनिया जात है, इतना रुपया खर्चा कई के रक्षाबंधन बान्हे, और हमें कुछ दी हुई थोड़ी ना उनमें में से। और यहो कहत रहे कि मेहरारू हम इतना हरामिन पाई गए ना कि हमार घरहू के धन पैरा कई देती है। इतना खर्चा कई के नैहरे जात है, लेकिन वहाँ से कुछ मिलत उलत हइये नाई है कि वहाँ से जवन है कुछ ले आवे, तनिका खर्चा पानी चले। अरे, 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 ये खाली झगड़ा लड़ावत हैं, देखो बड़ा हुओ, बड़ई खानी रहो, नाहीं जानत हो, मुँह से कुछ उल्टा पुल्टा निकरि जाई। मने घरही में हमें लोग का लड़ाई मार ढरबे हो का तू? नाही, नाही, तू ये शायद बहुत बढ़ि गा हो, तोहरे बहुत बात आवे लागी है। अरे हे बड़के बप्पा, छेनवा एक ठो खवाई देतो यार, बड़ा मीठ रहा यार। तैं कैसे जानि गे सारे कि छेनवा मीठ रहा एतना, हैं? खाए तो नाहीं है सारे उम्मे महि के, तोरे बड़की अम्मा मार ढरिहैं तहूँ का और हमहूँ का। कहूँ जो खाए होबे जान पाइन तो। अरे गिनती किहे होइहैं ना, बस यह तो। अरे हम खाए नाहीं है, खाली चूस चूस रख दिहे ना वही में। लेकिन तो बड़ा मीठ रहा, एक ठो खाए मिल जात ना तो बड़ा बढ़िया रहत। अरे उ ला है ना, मोटके सड़वा करती, तोरे मामा करती। अच्छा चलो, हमार देर होत बा कि नाहीं, हम्मे छोड़ दियो, ओकरे बाद जवन मन कहे तवन करो, चाहे गांजा पियो, चाहे दारू पियो, चाहे नाचो, चाहे जवन मन कहे तवन करो, लेकिन तो चलो हम्मे छोड़ दियो, हमें नैहरवा। चलो दादा, चलो, चलो, नाहीं तो जौन है, ई बहुत बड़ा कलेश होइ जाई।